भइया बाबू, बैठे बैठे एतना टाइम होइ गए। पुरबहा से कहे रहेन यहीं आए खेत में मिल लिहू। अब पुरबहा आई नाई, देखित हई कब तक इंतजार करवावत ही पुरबहा। काव कही, बड़ा लेट होइ गए। हमरे बनवारी आए कहीं खेते में बैठा हुइहैं। आ कहूँ मटकी न देखे, यही नाते तो डरा डरा के आयन है। यही नाते खेते में गोहराए रहन है। बहुत दिन होइ गए भेंट मुलाकात नाई भय, मिल लेता, जियरा हमरो आन होइ जात। बहुत देर से दर पे आंखें लगी थी, हुजूर आते आते बहुत देर कर दी, हुजूर आते आते बहुत देर कर दी। अब तुहैं टाइम मिला है आवे के? कब से यहीं खेते में बैठे बैठे हमार हालत खराब होइ गए पुरबहा। अरे हमार जान, हम तुहसे जुदा होइ के रहि नाई पाइब, और जान ही लियो। अरे तो जवन हलिया तोहार बा, उहे तो हमरो बा, हमार जान। हम तुहसे जुदा होइ के रहि नाई पाइब, लेकिन का करी, घर जैसे निकरेन तैसे ललकी दखिनहिया मिल गई, तो हम कहें कि चली घूम जाई घरे, नाई तो कहूँ देख लीहैं तो जाए के मोटकी से कहि दीहैं तो आई तोहरो इज्जत पानी बनाई और हमार तो जौन बनाई तौन बनइबे करी। आओ हमार जान, हमसे गले मिलियो, बहुत दिन होइ गए नाई मिलेन तुहसे। और बताओ हाल चाल, कल्हिया कहे रहन तुहें समोसा लावे के, लायो नाई? अरे समोसवा आने जाते रहेन पुरबहा, तू नाई समझत हिउ बात। जात रहेन, जानते हिउ एक ठो पनौती बाय कलुआ, उ सार हमरो खाई और खाई लिए पतरी में छेदो करी। जाई हमसे रुपयो ली 10-10 रुपया लई के और जाई वही मोटकी से कुल चुगली कई दियई, कुल सार यहर बहर के बझाई देत है झगड़ा, हमें फंसाई दियला। अब उहे जात रहेन तुहें कती समोसवा आने हम, बस जैसे समोसवा लिए पहुँचे तैसे पहुँच के कहते बड़के बप्पा, हमें 10 रुपया दे दियो, हम समोसा खाई ली। तो हम कैसे अब वहीं पैक कराई? यही के नाते हम चला आयन, हम कहन चलो पुरबहा के बाद हम समोसा खियाई दिया भाई। अब भागो भला भय, तू ऐसे डराए जालो कलुआ से। वो का करी? काव कइ पाई, पिल्ला भर के बाबा का 10-20 रुपया दे के यहर वहर टरकाई दिया चाही तुहें। तुहूँ तो डरा लो। अरे पुरबहा, तू नाई जनती ओकर। अरे ऊ सार पानी में आग लगावे वाला बाय, तू कहत ही वसे काव डरात है वो? अरे वसे डरही के परत है, वसे हम काव, पूरा गांव सारे से डरात है, खुराफात में नंबर 1 के बाय ऊ। अच्छा, ई बात है, बहुत छुप छुप के सब जने मिलत है दोनों जने। जौन कहत हो ना, कलुआ से काव डरात हो, कलुआ से काव डरात हो, अब तोहरे लोग के कलुआ के डर के पता चली। चलित है बड़की अम्मा गोहरा के लइके आई था, अब यहीं कुटवाई तोहरे लोग के, तब तोहरे लोग के कलुआ के औकात पता चल जाई। अरे त मोटकी छोड़ काहे नाई दियत हो बनवारी? तू चला आओ ओका छोड़ के हमरे लगे आओ रहा, कुछ नाई तुहें कब्बो नाई डांटब बोलब, तुहें कौनो काम कत्ती नाई अरवाए, कुल हम कई लेबे। आ वह बाटी वह कुल काम तुहें अरवावत ही, हई कइलो, हऊ कइलो, करबो करत हो, दिन भर तुहें बोलते रहत ही, आ बोलत ही तुहें तो हमरे करेजवा में छेद होइ जात है, जान परत है कुल बतिया हमही के बोलत ही। अरे काव बताई, तलाक तो दई दीत, लेकिन फिर सोचित हई कि रही घरा कौनो दिक्कत नाई है। अरे कमावे बेसी करावेली और काव करावेली, लेकिन चलो हमरे तो दोनों जनी मिली जुलित बाटी ना, का करी हैं, ऐसे मिला जुला जाई। वह आपन अलगे मस्त रहे, हमरे यार अपन अलगे मस्त रहबे, का करे के बाय। चलो बड़की अम्मा, चलो जल्दी चलो, जल्दी चलो। बड़के बप्पा और पुरबहा वही पुरब वाले खेतवा में बैठ के बतुआत है, दोनों जने सट के बैठ के, वह उनके गोदी में बैठी ही, अब बतुआत है दोनों जने। आ दहिजरू के पूत, उनका खटिया नहीं करे, उन्हें भगवती माई लूट के लइके जाए हैजा काटू के, आज वन्हें बताइत है। आ वह भतार काटो जवन बहुत प्यार मोहब्बत के उनके ऊपर भूत सवार भय बना भतार काटो के, उनके आज मंगिया खम्बरवा बीन लेब चश्मा हो के। हाँ बड़की अम्मा, चलो जल्दी, चलो जल्दी, नाई भागी गई है, चलो। अच्छा या पुरबहा तू जाओ, नाई कहूँ मटकी आई गई ना, तब हमार हालत खराब कइ दिया, तुहुक पीट के मारी दहिया कथरी कइ दिया, ई मारी के जान लियो, बहुत मार मारी। अच्छा ठीक बा, हम चलित है, लेकिन बिहान समोसवा हमें कत्ती लई आयो, ठीक बा? हम चलित बाटी। कहाँ ही वह भतार काटो? कहाँ गई? कहाँ गई? उनका मंगिया के बरवा बीन ली भतार काटो के। हाँ? उनके दिए दीदम तनिको डर नाई, हम बड़ा प्यार मोहब्बत को उनके भूत सवार बा भतार काटो के। मिले आज उनका हम मंगिया के बरवा कुल बीन लिया बे। का भय झिनकू क अम्मा, का होई गए? किया का तू गरियावत हिउ? है पुरबाहा के, कहाँ हई वह? आए रही तुमसे मिले ना, आए रही तुहसे मिले, भतार काटो आज मिले वन्हे तब बताइत है। और तुहू घरे आओ तब तुहें आज हम बताइत है। दई देबे थरिया ली लिहो और दिन भर जौन यहर वहर यह चौराहा पो चौराहा और खेते बारी में छुछुआत हौ ना, तोहार हम कुल बनाई देब इज्जत पानी। बहुत तोहार मन बढ़ि गए बाय। ना, ना, नाही हो झिनकुक अम्मा, यह नाई पुरबहा आए रही। के तुहें बताई दिहिस है? ई जे बताइस है ते झूठ बताइस है, यह नाई पुरबहा आए रही। हम्मे कुल पता बा, तू हम्मे ना सफाई दियो। कलुआ अपने आँखी से देख के गा है। हाँ बड़के बप्पा, यही दोनों जने बतुआत रहो कि बड़की अम्मा कहत रहो तलाक दे दियो, तलाक दे दियो, बहुत काम करावेनी, कहत रहो हम तोहरे बिना रही नाई पाइब। बतियावत नाई रही, पुरबहा बैठी रही। ना, ना, नाही हो झिनकुक अम्मा, यहाँ केउ नाई आवे रहा। ई सार झूठ बोलत बा। ई सार तै सारे झूठै आगि लगावत है, हाँ? तै झूठै आगि लगावत है। हंसा खेलता जिंदगी में आगि बुआवे आ जात है सारे। जहाँ बरत है वहाँ पानी छोड़े के चाही कि पेट्रोल छोड़े के चाही? बेटा चुपाई मार के चला जाओ और ज्यादा अंग्रेजी अगर तू इनसे बकबो ना तो तहार हुक्का पानी कुल दिया बंद कराए। 10 रुपया जौन पावत हो ना, कुछ पइबो अइबो नहीं, समझ लियो। मैटर के यहीं क्लोज कइ दियो, नहीं तो आगे तू पछताबो, तू ही समझ लियो। का वसे तू खुसुर फुसुर करे हो? का वसे खुसुर फुसुर करे हो तू? हाँ? लड़का के बर्बाद करत हो तू हूँ। चल ले कलुआ चल। आवे घरे आज इन्हें हम दई देबे थरिया होरिहैं धई के। दहिजरू के पूत इनका खटिया निकरे, उन्हें भगवती माई लूट के लइके जाए। नाई बड़की अम्मा, हम देखे रहन लाल लाल के कपड़ा पहिने रहा, हम कही पुरबहा हुए, लेकिन यहाँ केउ रहा नाई। चल अच्छा चल, चल घरे चल। पता लाग गए कि वनही रही तो उनका हम मंगिया के बरवा बीन लिया भतार काटो के। बहुत बहुत बढ़िया काम कर्यो कल्लू बेटा। अब पहुँचत है घरे हम 20 रुपया लाइ के दीत बाटी, लेकिन ई मैटर लीक ना हुए, नाई तो ई मोटकी जिए नाई देई। चल रे कलुआ चल, चल घरे। ए आवे दहिजरू के पूत इन्हें तब आज इन्हें बताई थे। दई देबे थरिया जौन आठ रोटी और दाल और भात और लीलत हैं धई के ना, तब इन्हें बताई। आवे ये घरे आज। भैया बाबू, बड़ा शांति मिला, दादा मोटकी चली गए। और पुरबहियो के बहुत टाइम से भेज दिहे रहे, नाई तो ई आज ही देही के कचूमड़ निकाल दिया, तो मारत हालत खराब कइ देत। चली घरा देखी, खाना दाना कुछ मिली कि नाई मिली, नाई तो पुरबहे के यहाँ चलब बनवाई खाबे और का करब।